हेलो, अंबानी चाचा पालागी। अरे कहत रहे कि हमें बियाहवा में काहे नाहीं बोलाया तू अपने बेटउआ के सदिया में? अच्छा, अरे चंदे गुरु बोलत है उत्तर प्रदेश से, पूरा यूपी बिहार पहचानत जानत है और तू बतावा नाहीं पहचानत है। तोहरे याद के लिए बताइ दी, जौन तोहर संवरकी फुआ नाहीं रहीन, उनके सग्गई चाची के बिटिया के ननदे के जेठानी के और भतीजनी के छोटका बेटवा हई हम। हाँ, अरे यहाँ तक ना, तोहार जौन बबा रहेन और हमार आजा के आजा, उ एक्कै साथे ही तलवा में आवत रहेन हमरे यहाँ न, तो भूते के साथे दुबला छोपत रहेन, हर जोतत रहेन, साथे माठा दही खात रहेन, आय, गुड़ पानी पियत रहेन। हमरे तोहरे यहाँ बहुत पुरान रिश्ता है। आज तू रुपया कमाए लागा, अरबपति करोड़पति होइ गया, के के चिन्हबा, आय? भूल गया भाई का?